पहचाने हो? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं भैया। महंगाई बहुत तेज है भैया, धर्राय के काट रही है महंगाई, लेकिन हमका सबका घबराए के नहीं है। जौनी प्रकार तेने हम लोग कोरोना के महामारी तेने बच गए, वही प्रकार तेने हम लोग ई महंगाई तेने बचबे। महंगाई तेने बचे का तरीका है, हम लोगन के यहाँ महंगाई तेने लड़ाई परी। इके लिए कुछ विधियाँ हैं, वे हम आपका बताइबे। जैसे कोरोना तेने लड़े रहो, सरकार तेने नहीं लड़े रहो, कोरोना तेने लड़े रहो तो कोरोना के हराए पाए रहो, जिंदा बच पाए रहो। वह तना ये महंगाई तेने लड़ो और सरकार तेने न लड़ो, नहीं तो महंगाई और बढ़ जाई। तो महंगाई तेने जब तुम लड़िहो तो महंगाई खत्म हो जाई, और जब महंगाई खत्म हो जाई तो महंगाई बढ़ी नहीं। तो बढ़ रही है महंगाई, तो महंगाई से लड़ो। और इके लड़े के तमाम उपाय हैं। जैसे जौन चीज तुमका महंगी लागे, वही का इस्तेमाल छाड़ दो। जैसे तुमका पेट्रोल महंगा लाग रहा है, बढ़त चला जा रहा है, वो का पेट्रोल का नाम अब पेट्रोल न रखा जाए, वही का नाम पुष्पा धर दीन जाए। ना वो रुकेगा और ना वो झुकेगा। तो पेट्रोल का अगर महंगाई लग रही है आप लोगन का, तो पेट्रोल का इस्तेमाल बंद कर दो। मोटरसाइकिल से चलना बंद, पैदल चलो, पेट्रोल के महंगाई पता ही नहीं चली। खाने पीने वाली चीजन में हम महंगाई लागत है, तो खाबे न करो। हफ्ता में चार बरते रहो, और जौने दिन खाओ, वही दिन आधा पेट खाओ, तो खाने पीने की महंगाई में भी किल्लत नहीं होगी और गैस भी बचेगी। और जब गैस बचेगी, तो गैस की समस्या का समाधान है। जब खाएंगे नहीं, तो गैस भी नहीं खर्च होगी। तो न खाओ और न घर मा कोई के यहाँ खाए दो, तो गैस की समस्या का भी समाधान होइगा। और जब आप खइहो नहीं, तो आपके पेटे में गैस बनी। वही के समाधान के लिए साइकिल चलाओ, तो पेट्रोल की ज़रूरत नहीं है, तो आपके पेट्रोल की समस्या का समाधान होइगा। जौनी चीज के यार आप समाधान चाहत हो, वही का इस्तेमाल कम करो, महंगाई अपने आप खत्म हो जाई। तेल, साबुन, क्रीम, पाउडर महंगा लागे, न लगाओ, नहाबे न करो हफ्तान तक। लाइट, बिजली बिल, पंखा महंगा पड़ रहा है, न चलाओ पंखा। हाथे वाला बेना हाँको। का पहले कोई आदमी ऐसे नहीं रहत रहा जब बिजली पंखा नहीं रहा है? या महंगाई आदमी तो बढ़ा रहे हैं। जब आदमी का इस्तेमाल करें, वह चीज़ महंगी है। जब इका हम लेबे नहीं करब, तो वह महंगी हो चाहे सस्ती हो, वह अपने आप सस्ती हो जाई। ई सब चीजन तेने आप ई सब चीजन का इस्तेमाल करो, तो महंगाई आपके यहाँ एकदम मच्छर लागी। बाकी पहचान तो गए हो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।